ए सारे दू ठे लड़किया रहेन हैं, इलाहाबाद पढ़त हैं, और उन्हने के साथे के दू ठे गाँव के लड़किया रहेन, उन्हने के नौकरी चाकरी लग गए। इन्हने सारे खाली हर महीनवा हमसे 5000, 10,000 मांगत हैं, और नौकरी के चक्कर में अब तक नौकरी मिला ना। ने लगत सारे माल उल पटावत हन का, नौकरी का मिले। सुरतियो बीड़ी भरे का हम सरवा उस्ताद होइ गए, 10 रुपये सोचे मिले। लेकिन हमरे गाँव के जौन दुई लड़किया रहन, उनने एक खे दरोगा होइ गए, एक खे लेखपाल होइ गए, और इनने सारे खाली माले के चक्कर में पड़ा हन। अबे तक इनने कुछ पता ना चला हमरे लड़कियन के दुन्नो के। चली आराम कइ लेई थोड़ से। लड़किया सारन नालायक पैदा होइ गएन, इतनी बड़ी इमारत खड़ी कइ दिहे। उनने सारे उहाँ लवंडिया बाजी करत हन, हम इहाँ से कमाए कमाए पैसा भेजत हई। जाए द। के साथे एक लड़किया रहन सारे होइ गएन, उनने एक खे दरोगा होइ गए, एक खे लेखपाल होइ गए। यार मुर्गिया का कर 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 करता? रगड़ के सुरती उरती तनी खाई लेई, करे बाद तब देखा। अगर बारिश ओरिश होए का बदरी होता। अरे अब का मेहरिया बड़ी सयानी, बदले में बात बनावती। अब का मेहरिया बड़ी सयानी, बदले में बात बनावती। अरे बदले में बात बनावथिन हो, बदले में बात बनावती। बनिया के घरे कपड़ा लइके दर्जी घरे सियावतीन। बनिया के घरे कपड़ा लइके दर्जी घरे सियावतीन। अगवा दुई ठे फूल लगावे, पीछे बटन लगवावतीन। अब का मेहरिया बड़ी सयानी, अब का मेहरिया बड़ी सयानी, बदले में बात बनावतीन। निकाल मोबाइल चोली से, मिस कॉल से काम चलावती। निकाल मोबाइल चोली से, मिस कॉल से काम चलावती। अब का मेहरिया बड़ी सयानी, बदले में बात बनावती। का मेहरिया बड़ी सयानी, बदले में बात बनावती। हाँ। बड़ा गाना गावत है। हाँ, गाना गावत है ऐसे। कैसन बड़ा गाना गावत है? का करी, लड़किया रहन सारे दू ठे, पढ़त लिखत रहन, उनने रोज पैसवे मांगत रहन। कहाँ पढ़ावत है? इलाहाबाद। इलाहाबाद पढ़ावत है? हाँ। अच्छा, कै लड़किया हैं? दो ठे बाहें। अच्छा, अच्छा। इन्हें कुछ बनवे चाहता का लड़कियन के? बनवे का सारे, जब नौकरी चाकरी पौते नाहन, बियाह शादी सोचत रहे कई धई देई। हाँ। तवन उनके साथे के लड़किया दू ठे होइ गए, एक ठे दरोगा होइ गए, एक ठे लेखपाल। अच्छा। और इन्हने सदिये बियाह कतौ ना बैठे था। जब नौकरी ना पहिन के बियाह करे ई जमाना में। हाँ, यह बात बा, लेकिन यह इतना लागत लगाए के हमहू फार्मा खोलवाए दे रहे, खोल दे रहे। एहर से कमाई धमाई जौन होत रहा, 5000, 5000 कह के हफ्ता लेत रहन। तो इलाहाबाद में तैयारी करत हैं? हाँ, 5-5 हजार लेत रहन हफ्ता सारे। हाँ। हाँ। तो नौकरिया काहे ना पाए बड़का बाबू? अब नौकरिया का हमें तो लागत माल ओल पटावत रहन का सारे। अच्छा, अच्छा। तब ना पाए ना, अब उन्हें से बुलाए ले घरे जाना है। हाँ। बुलाए के कहता हूँ, अब तबेला सबेला में लगवाए गोबर फेंके। अरे सारे, जो उन्हें तबेला में गोबर फेंके कि जब गोबर और घरे काम कहबा करे के ना, तो उन्हें करबे न करी। कहीं नाही, हम पढ़त लिखत है, हम पढ़े लिखे है, हम ई कुल गोबर माटी करे। तो ना करी गोबर माटी, तो का करी बतावा, तो बुढ़ाई दे परेशान है। का करी, नालायक जनमे गए हन उन्हें, अब हमें परेशान कहीं आवत हन। ई बतावा, अगर सदिया विदा कहते तो जुगाड़ लगाए दे, तो सदिया हो जाते तो कुछ हमरो काम हो जाता है। का तोहार सदिया में काम होइए भाई? कुछ ना, मतलब जैसे इन्हें कहत रहे हमसे, कहे कोई लड़किया हमें बतावा, हम बताए एक लड़किया है इलाहाबाद में तैयारी करत बा। ठीक बाटे, लड़किया कैसन बा? अरे लड़किया ऐसन बा कि कुछ पूछा मत। अरे तो ओकर कुछ एमटेक, बीटेक, सीटेक, कुल कई छोड़ दे बा। हाँ, हमार लड़कियो पढ़त हन, खाली नौकरी नाहीं पाए हैं, लेकिन बझौआ काम जिन करे। बझौआ ना आए हो? हाँ। हाँ, कायदे के लड़की हउवे, कहे तो जुगाड़ लगवाई। चला जुगाड़ लगवावा। हाँ। तब लड़किया बोलवाई हम। तो बोलवाई ले 3-4 दिन के बाद, तब फिर कही देई, तब 3 दिन के बाद आई हूँ। चला ठीक बा। हाँ? हाँ। अच्छा, चला ठीक बा तब। आ जाई त हमहू तनी पूछ उछ ले, उनहू सबके का देखी मन विचार, उनकर सब का कहा था। हाँ, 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 सही कहता है। पूछब जरूरी बा ना। हाँ, हाँ। भाई, हम सभे त कहे धई देब देख ताक के, लेकिन उन्हीं सबके अब रहाई के बा, उन्हीं सब बितावे के बा। सही कहत है। हाँ, हाँ, नाही कुछ तो बताइहैं। ये हो कि लड़के तहार दारू गांजा ना पीतन ना? दारू गांजा तो ना पीतेन, लेकिन अब कैसे बताई, अब हमसे तो जवन कहत रहन, हम पढ़त लिखत है, अब हम तो भेजत भेजत पैसा एकदम परेशान होइ गए। बाबू, तू इलाहाबाद का कहानी जनता ना है। हाँ। इलाहाबाद में जितना लड़की लड़कियां पढ़त रहन ना, हाँ। सब घरे बोलाए लेहन। हाँ। अरे वो ये देखत रहा, एसडीएम साहब बदल के शादी कर ले रहे हैं दूसरे से प्यार करके। चला भाई, ठीक बा, तब हमहू अपन लड़की लड़किया घरे बोलाए ले, लड़किया ये दुन्नो। हाँ, बोलाए ले, नहीं तो उन्होंने सारे लेके भाग जाही, परेशान हो जाब। हाँ, हमहू सोचत है, मजे पैसे दे नहीं लागत, इहे कुल करते हैं उन्होंने। तू है अनपढ़, उन्होंने पढ़ा लिखा हो जाही सारे, तो चला यहीं बुद्धू बनाई देही। हाँ। लेकिन याद करा हमरे बात के, हम जात है। चला, जा। बात के ध्यान दे हमरे। ठीक बा। हाँ। पालागी बाबू। ई का रे? अरे बाबू, पैलगी करे हो। अरे, त ऐसे पैलगी कही जात है? अब हमके ना निहुरा है तो उहे धई लेई। अच्छा। और कैसन निहुर बैठा है, उदास बा है? एक जने आए रहन नाता जोड़े। के था हो? लड़कियन के शादी करावत हन। अच्छा। हाँ। त उ लड़किया का करत है? अब लड़किया त कहे न, का बोलत है, पता न कौन कौन पढ़ाई, हम तो पढ़े लिखे ना आए, हम का जानी। हाँ। तो हम उनसे बताए, 2 दिन, 3 दिन बाद का बोलत है, हाँ। बुलाए ली है। हाँ। लड़कियन के हम बुलाए लेबे, तब बतियाए लेबे। अच्छा, अच्छा। फोन ओन कहे है करे बिदा, कह के बताइहैं। अच्छा। हाँ। चला है, देखा, लड़किया फड़की चक्कर छोड़ा, सारे 10 रुपये सुरती उड़ती ना देतन तोहें। एक काम कर, लड़के फड़के अपन शादी कइ लें जाने। हाँ। उन्हन देख, आज के जमाना हो, भगाई फगाई शादी फादी कइ लें, उन्हन चक्कर पड़ा जिन तू। ये देखा, कुल छोड़ा तनी काखे गाना वाना सुनो तो बाबू। सही कहा था, कल तो अपन कइ मनोरंजन, हाँ, अपन कइ लें। कइ धइ लें सारे, हाँ। बड़ा पैसा हम खर्चा कइने है। पढ़ाई लिखाई में जानते हैं, बहुत पैसा लगत है। एक तोहे गाना सुना दी। अरे बाबू, सुने भी तो अइबे करे, उनके बाबू ले चलत है थोड़ा मनोरंजन के लिए। ला बच्ची, सुनाई देत है, बहुत बढ़िया गाना सुनाई। हाँ बाबू, तुम सुनावा। अरे बानी हम टेंड लाइसेंस बाटे पक्का, ए रानी हो। वाह, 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 वाह। बानी हम टेंड लाइसेंस बाटे पक्का, ए रानी हो, हम तो चलाई आठ चक्का, ए रानी हो। बाबू, आठ चक्का का होत हो? कौन ना मालूम हो? नहीं। ये हम ट्रैक्टर वैक्टर चलाई थे ना। हम तो दुइये चक्का वाली जानत रहे हैं। नाही ती हम तुम्हें बताए देते, हम आठ चक्का चलाई थे, काहे झूठ बोली? अच्छा, अच्छा, भाई, आपका विचार है, चाहे जौन चलाई सकत है। यही से हम गाना बनाई लेई थे ना, हम जानी थे। का के तड़कता भड़कता सुनाओ बाबू, बुढ़वन वाला का तुहूँ, ए, लवंडई में आवा, लवंडई में घुसत थोड़ से। लवंडई में? लवंडई में ढोढ़ी, लिपस्टिक, कजरा वाले पावन चाही, लड़किया सारन के सुनावत है तू। लड़चक्का वाली पता न कौन गाना। ले तब सुना। हाँ, तनी सुनावा बढ़िया, का के मनोरंजन लिहा जाए, जानते पसीना हो गयो पूरा। घरे आजा परदेसी बालम, घरे आजा परदेसी बालम, आग लगल बा तन मन में। बाबा, बाबा, घरे आजा परदेसी बालम, आग लगल मोरे तन मन में। वाह रे बाबू, वाह, बहुत नल्लन टॉप गाना गाए थे, सुरती उरती बा? हाँ, सुरती बा, बढ़िया लागत गनवा। अरे बाबू, ऐसन गनवा सुनाई दे, करेजवा बहरे आ गया। हमरे गाना बनावे बहुत जल्दी आवत है, लेकिन हम थोड़ा से ना गाय नाय पाई कायदे से। हाँ, लड़किया अब जानत है, लड़किया होइ गए हैं सियान। अगर यह कुल करब तो कहीं के भाई बुढ़वा लवंडई करता। हाँ। ये बड़ी मजेदार बा बाबू। हाँ। ये खात है का तू? हाँ, ये खाबे करी थे, सब खुला खात है ना, हम पैकेट वाला खाई थे। अच्छा, हाँ। चला, ठीक है बा। तब का किया जाए, चला जाए अब? चला। हम उहे गनवा वनवा सुने के मारी आए रहे हैं। चला, चला आवा करा, हम तोहें सुनाई देवा करब। चला, ठीक बा। हाँ। देखा, आई तो सुनावे के एकदम निहुरा गिन रहे रे बाबू। नाही, उ कुल काम ना करी, चला, तब अच्छा, प्रणाम। खुश रहे, बुढ़ौती हो।